आज तो मजा ही मजा ही बा। चलत हई आराम से बैठ के फोन चलाइब, यही में कुछ देखब यहार वहार। मजा ही मजा ही बा हमार। हे जी, सुना। तोसे कहि देहन ना कि हम्मे शांति पसंद बाय, ठीक बाय? चली जा इहीं से हट के। शांति, शांति, शांति। हम्मे कहत हई कि डिस्टर्ब ना करा करा, हम्मे शांति पसंद बाय, तो हम्मे 2-4 घंटा शांति से जी लेइ द्या। हम्मे शांति से बतियाइ द्या, जिए द्या, जानो? दिन भर हमरे आगे पीछे, आगे पीछे, हे जी, हे जी, हे जी, घूमत रहत ही। ई शांति के है जी? अब हम जाने, तबे त नाय केहू से बोलते चलते, तबे त दिन भर फोन लेहे बैठा रहत है शांति के चक्कर में। अब्बे चलत हई बूढ़ा से बताइत है। मेहरिया 1 मिनट ना बा कि हम्मे शांति से उठे बैठे दिए। दिन भर पीछे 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 लाग रहत है, जब देखा तब पीछे पीछे लाग रहत हिन। चलत हई अब हमहू रील देखब, रील। ए रील देखे में भैया बाबू इतना मजा आवत है, जियरे नाय भरत। यह जान ला भैया ना, नेट खतम होइ जात है और रील से जीव नाय भरत। का जनी का रीलिया में ऐसन होइ गया बा। तोहरो सबहन देखत है भैया बाबू हमरी के नाय रील दिन भर। हम तो जान ला सुबेरे 5 बजे उठीत है और तब सिना बैठ परीत है रील देखै। जे जे देखत होया भैया ना, कमेंट कइके जरूर बताया। और हमार नाम है सूरज, सूरज के नाम से कमेंट जरूर किहा कि हाँ सूरज, तोहरी के नाय दिन भर रील बैठ के देखीत है। ए दुल्हनिया, काव करत है बैठ के? कब सिना कहत है कि एक घूंट चाय बनाए दा बहिनी, चाय बनाए दा, लेकिन जैसे लागत सुनाइन नाय देत बा। आखिर काव भय दुल्हन, कुछ तो बतैबू नीक बेकार। का करे तू इतनी गुस्सान हो आज? का बोली सासू अम्मा, तहार बेटवा जवन हएन ना, उनके कहूँ चक्कर चलत बाय, चक्कर। अरे दुल्हन, ई सब बात गलत या, ओके भला कहाँ चक्कर चले, ओका का जनी के पूछे। हाँ दुल्हन, गलतफहमी होइ जात है, चकमुंदर यस मुँह लेहे बा, के पूछे भला ओका, ओके चक्कर चले केसे? तुहूँ काव कही। नाहीं सासू अम्मा, हम सही बतावत हई। जैसे सुबेरे गए है, कहे कि काव करत हया, अब फोन लेहे, का जनी का वही में देखत रहे बैठ के। ऐसन सासू अम्मा ना गुस्साने न खूब तेज, कहत न चली जा हट के, हमें शांति पसंद है तू ना। तो की है शांति सासू अम्मा? अगर उनके चक्कर चलत नाय बा, तो केके नाम लेत रहे शांति? अब्बे देखित दुलहिन, अब्बे चलित देखित ही शांति के है। तो हम्मे लागत बा दुलहिन न कि तोहका गलतफहमी भय बा। ओका का जनी के पूछे चकमुंदरवा का। ए तोहरी यसरहा ओके बियाह होई गया, ना तो उनके बियाह दुलहिन होबे न करत, भले न हमारे बेटवा हैं, लेकिन हम जानत हई अच्छी तरह से जानू, हम बहुत नीक से जानत हई उनका। तू कहत हऊ ना कि अब्बे हम पूछित है, रहि जा। हे चाची हे। काव है बहिनी, काव बतैबू? ए चाची, कहत रहे कि का एक कप चीनी मिल जाए? अगर मिल जात चाची ना तो देवाई देतू एक कप चीनी। हाँ हाँ दुलहिन, एक कप चीनी तो मिली जाए। जा हो दुलहिन, दे दे तो। ए सासू अम्मा, पूछा पूछा इनके काव नाम है, पूछा। हमें तो लागत है कि नहीं है। तहार काव नाम है दुलहिन? हमार नाम शांति है चाची, शांति है हम, शांति देवी। देखियो बूढ़ा, देखियो, हम कहत काव रहे है, देखा ही है। ओहो, तोहिन हऊ शांति, तोहिन हमरे बेटवा का फंसाए हऊ, तोहरे चक्कर में उ परा बाटे दिन रात। आए हैं चीनी मांगे, चीनी लेइहैं, का हम देब चीनी, लेहू, हमरे बेटवा के पीछे परी हैं। ए माई हे, कहि ना देतू, जाए चाय बनाए के दई दे हम्मे एक कप। चकमुंदर यस मुँह लेहे, निमहुर काटो निकरि परा अबहिन के। अबहिन के जैसे नानी की आवाज सुने, तैसे निकरि आया, निकरि। अब तक नाई सुबेरे से तहार जून होत रही बहरे आवे क्या? अब तक नाई तोहका महतारियो मेहरारू याद आवत रही हैं। करिया या निमहुर काटू। निमहुर काटू नहीं के निकरि आयन। भैया, ई इनके घरे में काव होत बाय? जैसे हम आयन, तैसे पता न का सास पतोह भुन्न भुन्न करिन, तब अपने बेटवा क मारत पीटत हइन। भैया, इनके घर में कौन लीला ई भय बा? इनके घरे आवे जाए लायक बटवे नाय किहा। सोचत निमहुर काटू हम बाद में निमकब, पहले तो हम शांति से निमकी। तो हम इनसे निमकब, इनसे, जवन हमरे बेटवा का फंसाई लिहे हइन अपने जाल में। ई काव बुढ़िया कहत बा अनाप सनाप। अब भैया, यहसे हम निकर लेई। बुढ़िया ऐसन न होए कि बाझियस हमरे ऊपर टूटे, ओसे पहिले हम एक दुई तीन होई लेई। आवा, आवा, काहे के भागू? आवा। देखियो सासू अम्मा, हम कहत काव रहे, कहत रहू कि हमरे बेटवा के केहू से चक्करे नाय चलत। चला, चला, इनका निमहुर काटू का त हम घरा में खूनी थे अब्बे। चला, चला घरा में त बताई थे तहार। ए दुलहिन, दुलहिन, ए बहिनी, एक कप चाय दई जा तो। पी ला सासू अम्मा। कहत रहे दुलहिन ना कि बहरवा तनी साफ सफाई कई के बहिनी, दो ठो खटिया अच्छे से लगाए दहु, काहे का वही झिनकुआ का देखुआर अवैया हन, वे आए रहिन है के पुरबाहा, तो कह के गइन है। उ तो बढ़िया बाय सासू अम्मा, देवर बबुआ के बियाह होई जाए तब बढ़िया बाटे, जल्दी से होई तो जाए। हाँ, वो ये सोचत है सासू अम्मा। मने आवत हन दिन भे कबेडी करत ना, तब सुधरिहें। है तो हमहू सोचत है दुलहिन, ओके आदत खराब होई जात बियाय। अरे, ई तो बड़का तो बड़का ही बाटे, झिनकुआ बहुत खराब होई जात बा। बे, आए कहूँ से, कहूँ से आए तब तीन पाँच करे शुरू करे। सासू अम्मा, तू चहिया पी ले, हम तनी बहरवा साफ सफाई कई लेई, जब कहती हऊ तो। बालू रेतवा में ननदी चलब कैसे, बालू रेतवा में ननदी चलब कैसे, चलब कैसे हो, चलब कैसे, बालू रेतवा में ननदी चलब कैसे, बालू रेतवा में ननदी चलब कैसे। जाई कहो मेरे बारे ससुर से, जाई कहो मोरे बारे ससुर से, पक्की सड़किया पिटाई दे ससुरु, पक्की सड़किया पिटाई दे ससुरु, बालू रेतवा में ननदी चलब कैसे, बालू रेतवा में ननदी चलब कैसे। ओहो माई, तू आए के घरा में बैठी हऊ, अउ आए के दुई जने दुआरे खड़ा हन। अरे, जब जानत रहू कि हमरे घरा केउ आवे वाला बा, त का घरा के अंदरवा आए के हलके बैठू है? निमहुर काटो, केहू आइ गे बा दुआरे मुहारे त बैठाए नाय पावत हया। अरे, हम कहेन है, कहेन कि बैठत जा खटिया पे, हम अम्मा के अपने बलाए के लावत ही। उन सब सुनबे नाय करतेन, कहत हन पहिले आवै तो, जेके घर दुआर ओके पता ना बा तू के हया। हम कहे उन्हीं के बड़ा बेटवा हई, तबो नाय सारे मानत हन, हम का करी? का जनी कहाँ कहाँ से आए हैं नक चढ़ाए ऐसन, जानो। ए सासू अम्मा, ए हे, दुअरवा दुई जने आए के खड़ा हन बहरवा, चलबू? हाँ दुलहिन, चला, उहे तो आए के इहो कहत बाटे। वैसे सासू अम्मा ना, हम चाय पानी दई के आवत ही, हमन के सबका बैठाए के चाय बनाएन, चाय देहन, तब आवत ही आपके लगे। ऐसे ना आए है कि लोग का बैठाए बैठाए के आए है। अच्छा ठीक बाय दुलहिन, हम जात है तनी बहरे, और तू कुछ और बनाए चनाए ला। कहो, जब तुम्हें पता रहा कि दुआरे आए हैं देवर के देखे वाले, तो तू का घरा में ओलियाए आवत है? बिना घरा में आए तोहार नाय काम बनते। हम आवत रहे सासू अम्मा के बलावे ना, केहू भी दुआरे मुहारे आए जाए, तो ये दुआरे ना बैठ सकतेन, इतनी बड़ी शर्म लागत है। जहाँ जाई त कुल गलती हमरा ही निकरात है। माई के बलावे आए त माई चार बात दिहिन, उल्ट के नहु हमही के सुनावत हईन। जब उनके सबहन हमरे कहे नाय बैठेन है, त हम कैसे बैठाई देई? हम आयन माई के बलावे। होइहैं, आए रहइ दा, का हमार देखुआर हैं, हमार तो बियाह होइ गए। अब जेके हैं उ बैठावे, दाना पानी दिए, चाय पानी करावे। अच्छा जा चुपाई मार के दुआरवा सासू अम्मा के लगा बैठा, जाना, तो घर में आई जात है, ते आए के घर में घुसर के बैठी हैं। का मेहरारू हुई जाए के रहन है, मेहरारू। आय, ते तो गजब गजब बात करत है। चलत है पकौड़ी छाने, चाय बनावे, और आए के लेहे चला। ऐसन मेहरारू भैया बाबू केहू के ना मिले जैसन हम्मे मिली बा। मारे रहत हमरे नाके में दम कई के रख देत है। जब होए तब अम्मा से दुई हाथ देवाई देत है। तो भैया बाबू बहिनी लोग, सबसे हाथ जोड़ के निवेदन करत हई, हमार वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कई देवा करत जाए, अपने ग्रुपे में, अपने दोस्तन में, अपने साथी समाजी में, जितना ज्यादा से ज्यादा हो सके उतना शेयर करत जा। फिर एक नई कहानी के साथ आगे दूसरी वीडियो में मिलीत है, तब तक के लिए राम राम।